रुक जा, इनका आधार कार्ड दिखाई देवा जाए। अबे एक मर्डर का क्या है? आ। का बरतिया में मजा तो आ रही ना? हाँ, मजा तो आ रही थी, लेकिन कौनो झगड़वा भा रही थी। ये तो आ तोका मारे रहन। हाँ, अब चला एका ठोक दिया जाए। ये सोच कह देता हूँ, मामा हमरे यहाँ दमदार। चच्चा विधायक हैं। नहीं यार, मारा जिन ओका। काहे? नहीं तो केस ओस कइ देत, गड़बड़ा जे खेला। अरे मामा हमरे दमदार आ, उनके पहुँच बहुत है। तो आओ चला मार देवा जाए। मार साले का। पकड़ लेता। अरे रे, मर जाए। चल मार दिया। राते इनके साथे इनके टीम रही तो ना लग। हमसे सब गुंडई देखी। ये गुंडई। अरे। आजकल मामा के बात नहीं किया। ओकर सही है, मार दे। का करी, दुकान में मार कर दी। ये सारे, उ तो हम जोश जोश में बोल दीन। अब का होए यार? अब चला सही मामा के भाग चला जाए, जौन होए देखा जाए। चला ठीक। चला ही मामा को फंसा दे। पहुंचे वाला ही मामा की। चल, आराम से चल, मामा को पता ना चले के चाही का कहि के आवत ही। हमार जियरा धक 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 करता है। देखिए, बर्थडे मर्डर में यार। वो तो का मार डाया। तू ये कंटाप मारे रहन, मारे को जरूरत रही। मामा, मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मामा, तू का बा? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये गड़बड़ है बाबा। और? और सब बढ़िया। सुमितवा कहाँ है? सुमितवा तो स्कूले गा है। कौने स्कूल में पढ़त है? अरे, यही प्राइमरी में पढ़त है। मैं बचपन से वही में पढ़त है। हम यहाँ 5 साल में पाँच स्कूल बदल ली। तोहरी खान नहीं है, वो एक स्कूल में पढ़ाई तो का। चला ठीक है, जाते लिया क्या है, चल। जा। यार, मारा गया। मामा पनिया भले नहीं पूछे ना। या, मामा के पैसवा चुरा लेन। चला कुछ खावा पिया जाए पहले। ठीक बा, रख ले, रख लेते हैं। बस भैया, अब आइसक्रीम तो बताओ, बताइए। ए, रुको, रुको, रुको। कहाँ दरवाजा चला होता? हट बे, पहले प्रिंसिपल को बुला। मामा हमरे रंगदार हैं। हट, प्रिंसिपल को बुला, तोसे काम नहीं है। अरे, कह दे, बताई तो यहाँ तक क्या चला होता है? अरे तो प्रिंसिपल बुला के है तू, कह दे तो का बताई, प्रिंसिपल को बुला, तोसे काम नहीं है। प्रिंसिपल हम ही नहीं। प्रिंसिपल? ये प्रिंसिपल लागत है। प्रिंसिपल कम फटीचर ज्यादा लागत है। का कहा? टीचर ज्यादा लागत है, टीचर। अच्छा। सुमितवा कहाँ बाटे? कौन सुमित? वह टेलर के बेटौना, 8 में पढ़ा था। हाँ, हाँ, वो क्लास में पढ़े जा। ओका लिया के जाते ही घरे। काहे? ऐसे कैसे ले जाबे? आधार कार्ड दिखावा। आधार कार्ड? रुक जा, इनका आधार कार्ड दिखाई देवा जाए। अबे एक मर्डर का क्या है? आओ, आओ, आओ। सुमित। ए सुमित, सुमित। हियाँ आओ। अरे भैया, कब आया? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चल घरे। गुरुजी बहुत मारा थी, घरे ना जा। चल, तो क्या खड़े रहता है? चल, हम देख ले तोरे गुरुजी हरेन का। मारिए ता। तोरे गुरुजी के पहले न मार के आए ही। रुका, इनका कहाँ लिया जाता है? इनका लिया जाता ही घरे। का करे ले जाता है? ले जाता ही, अकेला घूमे में मजा नहीं आता, एक साथे घुमाए। के है तू पूछता है? क्लास टीचर है, एप्लीकेशन दिखा। एप्लीकेशन दिखाई का हो? इनका दिखा दे एप्लीकेशन। रहा दे यार, अबे एक ही मर्डर का क्या होता है? दे दे, इनका दिखा दे एप्लीकेशन। दिखा दे, तुम दिखा दे, चला हो। चला, मामा हमरे रिश्तेदार हैं। अरे गुरुजी के मारे आज कल तो हमका खूब मारिहैं, दोनों जने मिल के। तो काहे ना तू टेंशन लेता है? ता दूसरे स्कूल में नाम लिखवा दी। लिखवा दे। चला, बहुत मारा थी। कौने स्कूल में लिखवा दी? जो वो केपी वाला। हाँ वाह, केपी वाले में तहा लिखवा देते ही। बबलू जा देखा तो का करता है मामा। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। देखे लिया चला है। कहे लिया चला आया? नमस्ते कर। नमस्ते। सहूर नहीं है, कहे के बाद नमस्ते करता है, यह पढ़ावा जाता है स्कूले में। हमें कुछ संस्कार सिखौते नहीं यहाँ। हम तो कहा थे, अबे समय है, दूसरे स्कूल में नाम लिखा दा। नाहीं, पढ़िए वही में। ओ, वहाँ पढ़ाई लिखाई नहीं होत, गए देखे चार लौंडा हुई देवलिया के पिछवा सिगरेट पियत रहेन, ये सब करत रहेन, और प्रिंसिपल खुद सिगरेट पियत रहेन। तब का बा, हमार बेटवा नहीं पीता है? बीड़ी पियत पान धीरे धीरे इसे इहो सीख ले, बर्बाद होइ जे, स्कूल से निकलवा दे का। बीड़ी पियत है ससुरी, बीड़ी पिए हैं? हम नहीं पियत रहे, झूठ बोलता है। पियत रहन, पियत रहन, हम पियत रहन, झूठ बोलत है। पियत रहन है? हाँ। नहीं, नहीं, अरे ना, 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 मामा, ना, ना, मारा जिन, लौंडा जवान होता है। ओका हम कहा थे, गलत संगत से दूर कर दा, वो स्कूल में ये सब होबे करत है। लिखवा दे दूसरे में नाम, एक तो स्कूल हम बीड़ी पियर का करबे करी है? एक स्कूल हम अच्छा जानी, तो हमारा नाम लिखा दा। कौन स्कूल बाटे? यही भट्टी पे है। भट्टी पे है, भट्टी पे अगर भट्टी लाइन के नाम लिखा दे, तो भट्ठम जा जा बीड़ी पी हैं। नहीं, नहीं, वहाँ बहुत सख्त स्कूल है, प्रिंसिपल इसे दौड़ा दौड़ा मारत है। वहीं लिखाओ ना। चला ठीक है, लिखवा वहीं दे। लिखवाए थे, तो उस दिन बेलक डाल तोड़े रहन, खूब मारे रहन। और साइकिल ना दिला, पैदल जाबे। ठीक है। तो अगर नई नई साइकिल देवा दे, साइकिल से जाए स्कूल। ठीक है। मामा, नई साइकिल देवोगे कि नहीं? कहाँ देवाई भांजा, पैसे नहीं है हमरे पास। तो लगे पैसा कमी है? हाँ। चला, हम पैसा के जुगाड़ करत ही भाई राती में। ठीक है। अगर नई साइकिल कल देवाई है। कौन साइकिल लेबे? रेंजर। मोटका टायर वाली। चला ठीक है, मोटका टायर वाली के कल देवा दी। ना है, मोट टायर ना रह जाता। हाँ, इतना मोट की जा, बस। हाँ, बस ठीक है। चला ठीक है, कल तोका नई साइकिल मिले, परसों से स्कूल जाया। ठीक है। अब तू काहे इतना टेंशन लेत है यार? देखा, ता दूसरे स्कूल में नाम लिखवा दीन। हाँ। जब तक हम साथे यही, डराया जिन, का हो? हाँ। तहा इतना अच्छा काम करा है। हाँ। अब खाना उना का बनोगे आज? देखा। पूछा। बाबू, खाना का बनोगे? गैस चुक गया है और लकड़ी नहीं है घरे में। जा पहले लकड़ी तोड़ के लाओ, ओकरे बाद बने खाना। आओ चली लकड़ी तोड़ो। अरे तू हमका लकड़ी खवाबे, ऐसी अच्छा घास भूसा खवा दा। ते लकड़िया तोड़ के लाई तब मुर्गा उर्गा बनाई है। अच्छा, आग जलावे बिना। हाँ। हम सोचे लकड़ी खवाबे, ऐसी नीक घास भूसा खवा दा। चला। हाँ। या का खाबे का? मैचिंग, मैचिंग है, कलर मैच करता है, वो करिया, हमहू करिया, नहीं खा ली। या का ललकवा? तो उसी मैच करता है। चला अच्छा मुर्गा खाया, वाह बा लग्गी लैली चली। आओ। रुका, वो बुला ली तो। हाँ। बबलुआ चल लकड़ी तोड़ा है। हाँ बबलुआ चल। मुर्गा खा गए नहीं? हाँ, हाँ, खा भाई। हाँ, चल लकड़ी तोड़ा। क्या मामा की आई थे? कौने बगिया में चल गया? जय दाई मामा की आई था, ये काम ही करावत है, भाग के। मुर्गो ना खाबे का? अब किन दिन का पता चले। लकड़ी तोड़ लावा गा, आज तो मुर्गा बनाई है मामा, खान में बहुत मजा आई। हाँ यार, मुर्गा हमका सबसे पसंद चीज है। चला मामा, मेरे मुर्गा उर्गा ला ले। चला देखी तो। बहुत गड़त यह लकड़िया यार, ये रख दे। इतनी लकड़ी देखा रखे रहनु, लेकिन कहीं लकड़ी नहीं है। मामा, मामा, हे मामा, मुर्गवा लाया हा? मामा के तो तोहरे लइ गए पुलिस वाले। का? मामा के पुलिस लइ गए। भाग चला नहीं तो। हे प्रभु! हे प्रभु! हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?